कैसे भैया बाबू बहिनी होरे, आप सब ठीक है? हम सब ठीक हैं भैया बाबू बहिनी होरे। आज बनाए रहन ब्रेड पकौड़ा। हाँ, तो चाह बनाए रहन सुबह सुबह नाश्ता में, यहाँ ब्रेड पकौड़ा बनावे जाइत है। आई मौसी की बिटिया आई है, तो उन्हें साथे बनवती है। तो आप लोग खाए क होए तो आ जाए भैया होरे। बना लिया, हाली हाली काटी लिए ब्रेड पकौड़ा महिया, फिर बेसन लगा लगा तली लीन जाए। हाँ दीदी, काटी तो है, हाली हाली काटी है। आ बिटिया, कै तक पढ़िया है? कक्षा 5 दर्जन पढ़े हैं दीदी हम। हाँ? अच्छा अच्छा, आगे काहे नहीं पढ़े बिटिया? पढ़ लिए तो, मौसी नहीं पढ़ाइस का? नहीं अम्मा, नहीं पढ़ाइन, कहिन स्कूल बड़ी दूरी है, तब भेजबे नहीं भई रहे, गाँव से बहुत दूरी स्कूल रहा है, तब नहीं भेजिनी। अच्छा अच्छा, चलो ठीक है बच्चा। फिर आगे सिलाई उलाई कुछ सीख लियो, अब जौन है घर में रहतू तो काहे शादी ब्याह होई तो कौनो गुण ढंग तो रहबे इनका चाही। हाँ, सिलाई सीखबे, अब सोची तो रहन सिलाई सीखे का। हाँ बहिनी, आजकल बिटियन का पढ़ा लिखा, थोड़ा बहुत जौन पढ़े लिखे रहबे करें, मुदा कौनो गुनो ढंग चाही। बियाह शादी हुए तो कम से कम अपने हाथ पैरन पर बलबूते खड़ी हो जाए, कमा खा तो सके। हाँ, मौसिया सास की बिटिया आई हवे, तो वह कही तो बहिनी मान ली कहूँ बियाह शादी करवावे के ठिकवावे के होए, तो पूछ पछोरी लई अपन लड़का वड़का कहूँ अपन देखाए वखाए बहिनी होरी आप लोगन का, तो जरूर बताई दिहो, बिटिया है बियाह है, अपन बियाह करवाए दिया भाई। हाँ? बहिनी होरी ज्यादा तो नहीं पढ़े, 5 दर्जन पढ़े हैं, नहीं तो अपर्णा वाजपेयी बहिनी, रश्मि वाजपेयी बहिनी आपके भैया रहे हैं तो उनके साथे कराई दीन जाते, मगर ज्यादा पढ़े तो नहीं ना, अब भैया ज्यादा पढ़े हुए हैं। चला कौनो बात नहीं बहिनी, इनके जोड़ का कहूँ लड़का हुए तो अपर्णा वाजपेयी बहिनी की मम्मी सुन रही हो तो बताई दिया जरूर, इनके जोड़ मेड़ का हुए आपके गाँव में तो फिर बियाह करवाई दीन जाई। अरे दीदी, काहे सबसे कहतू है? अब भाई हम बियाह वियाह ना करबे। काहे ना करिहे बच्ची, पढ़ी लिखी गए अपन, 18-19 साल के होई गए, बियाह शादी तो मौसी करबे करी, का हुआँ बैठाए राखी? अरे बच्चा, इनका थोड़ा बहुत बुद्धि उद्धि दिहे रहा मोटका पतोहू, नहीं तो ससुरे असुरे जइहें तो उन्हें वही तना करिहें अनबैला काम। इनका थोड़ा ई खातिर तुमका तुम्हरे पास लइके आन, 10-15 दिन रहें अपन जौन है, सहू सलीका इनका सिखाओ। अरे काहे मौसी तुम घबराओ ना, हमरे घर में काम धंधा कम थोड़े, तुम तो जनतुए चार चार ठे भैंसी रहा है, 10, 15, 20 जन का परिवार है, जौन है हमरे घर में ऐसा तो निर्वही चल रही है, हैं? अबे रहे दियो इनका, अबे सब कुछ सीख साख जइहें, तब फिर ई अइहें तुम्हरे लगे हुआँ गाँव है। अबे इनका छाड़ी जायो, फिर बियाह हुए ठुकवा जाई तो फिर लई जावे। लड़का वड़का अपन द्याखत रहा, ढूंढत रहा तब। आ रही गा सहूर वाली, खाना दाना वाली बात, तो अपने लगे रहाई के सब सिखाए भराए द्याबे। हाँ बच्चा, यही खातिर लइके आन न है तुम्हरे लगे कि अपन जौन है यहाँ काम धंधा ज्यादा रहत, जनगर मनई है तो थोड़ा अपन जौन है अपन सीख सुख जइहें। हमरे घर में जनतू है बच्चा चार मुर्गी, त हुआँ कहाँ से अपन जौन है सीखी पावे? अहियाँ तारा बेतारा के बना करत अपन खइहें पीहें रइहें सीखिहें। यही आही बहिनी हमरी मौसिया सास, देखतू नहीं हमरी सासन के सकल कहिए है एकदम इन्हन। हाँ, तो इन्हन के बिटिया आही। का या बनौतू हवे? अरे मौसी, ब्रेड पकौड़ा आही बनाई थे। ब्रेड आही वही जौन है कि बच्ची जौन है, चिरती हैं, उन्हन का बेसन में लपेट के तलाई जाई थे। आ चाह बनायन। देख बिटिया, भौजी से सीख ले सब कुछ। हाँ अम्मा, सीखी तो है भौजी से। हम तो दीदी कही तरहन भुलाइन गए ना, भौजी आही। अरे तोर भौजी आही कि दीदी आही? अरे रहे दियो, कौनो बात नहीं मौसी, भौजी दीदी कुछ कहे। अरे नहीं, ऐसे काहे, जब भौजी आही तो भौजी कहिहैं ना, जौन पद है वह कहिहैं। अरे ला भौजी, और कुछ नाश्ता पानी बन गा हुआ तो लड़कवा हमारी भुखानी हमारी। हाँ बच्ची, देखा ब्रेड पकौड़ा बनावे जाइत है, अब थोड़ी देर और लड़कन का बैठाए रखो, आ नहीं पार्ले वाले बिस्कुट ले आओ महाराज की दुकान से, खवाए दिया चाह पार्ले, तब तक बनाई थे ब्रेड पकौड़ा, तब फिर खवायो। अरे चंपा चमेली बच्ची होरी, तुम पंचा अपने साथे मिले भौजी उनके साथे कराए लीन करो जल्दी, तो तुम्हारा चार चार ठे लड़का के दहरा, तो अपन जौन है कि सुबेरे सुबेरे चाह नाश्ता पानी पाए जाओ हाली से। धंधा साथे मिले कराए लिया, बेचारी का का अकेले अकेले करी डारे। मौसी तुम तो ऐसा बताओ तो जैसे हुआँ बड़ा मारी धंधा है हमरे घर में। अरे तो तीन तीन जनी है देवराना जेठाना होरी, छोटका मंझिला बड़का होरी, तो का ये अत्ता नहीं कर सकी तो कि नंदन का बैठा के खवाई पावे? अब इनका हम पंचे करी के दई, साथे मिले करी, तब हमका हमरे घर में खाना मिली। अरे तो दीदी, इमा कौन हुआ? सही तो बात कही ना अम्मा, अपन करवाए लीन करो साथे मिले तो अपन जौन है भौजी उनका आराम रहे, आ तुम्हरे लड़का भूखे पियासे ना रहे, सबेरे सबेरे पा जाए। अरे ठीक कही तो बच्चा, जौन समझाई तो भलिया के लिए समझाई तो बच्चा। अरे मौसी, इनका कुछ ना कहा, फर्जी नहीं तो मुँह बदनाम हो जइहो। बिना मतलब का 4 दिन का आई है, अबहिन जइहे नहीं अम्मा से तुरंत लुतरी लगइहे जाए। लगइहे जाए तो लगइहे जाए, वैसे लुतरी का ओका कऊ डेरात का, हमसे छोटी बहिनी आए वा। जाई तो बहिने अम्मा से बताई जाए कि मौसी इबित इबित कहती। देखे ना, हम कही त रहन मौसी कुछ ना कहो, देखा तुरंतै गई, तुरंतै गई। अब पता नहीं बूढ़ा से काव काव बतइहैं। एक बात बताई मोटका पतोह, जौनी तना तुम्हारी नंद तुम्हरे खिया करती वही तना हमई बिटिया अगर हमई पतोह आवे लागे तो हम बैठाए के बिना करवाई खवाई जौन है। 6-6 महीना एक तब परी रहती हैं, उनके परि गए आदत हियाँ रहे के, हियाँ फ्री में खाए के बैठ के। हम तो अपनी बिटियन से कही दई, बियाह शादी होई, नैहर आओ, धंधा करो, करो, खाओ। ई बिल्कुल सही कहे मौसी, बिल्कुल सही। मगर हमरे घर मा हमरी अम्मा, मने आपकी बहिनी, अरे वी तो ई बात कही दिए तो कहा नौ पुरछा उलाराई। चलो अच्छा ठीक है, गुस्सा ना हुआ मौसी, देखो नाश्ता बनाई दई हाली से, सब जने खा पियो। अम्मा गुस्साए गई भौजी। हाँ, लागत तो बच्ची वही तना गुस्साए के गई, पता नहीं बहिनी बहिनी लड़ी जाए। चलो बहिनी होरी, फिर हम पंचे बनाई नाश्ता पानी, हमरे घर मा तो रोज कौनो न कौनो बवाल होवै करत है। अब बहिनी होरी आप लोग भाई ब्रेड पकौड़ा खाए क होए तो आए जाओ सब जनी। हमरे जितने भैया बहिनी व्यूअर हैं, सब जने वीडियो देखत, उनका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और वीडियो देखे के लिए दिव्या आरबीएल चैनल का जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़ी रहे हुए, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल सब्सक्राइब कर लिए और वीडियो को लाइक जरूर कर दीन करें। आप लोग लाइक कर दीन करें, प्यारे प्यारे से कमेंट कर दीन करें।